हे झिनकुआ के महतारी, एक गिलास चाय बनाए धरो। मने का कहे, नाई सुनियो? खुद जाओ बनाओ और पी लो, देखत नाई हो मोबाइल चलाइत बाटी। देखत हो भैया, एक गिलास चाय मांगेन तो नाई दिहिस, वही मोबाइलिया में घुसी रहत ही, वही सास बहू के सीरियल देखा कली। और तनको मांगो कुछ तो नाई दी, और सब खाना आना हमीस बनवाई। आप सबके घर में ऐसन होता भैया? तू रुक जाओ, तू रुक जाओ झिनकुआ के पापा, तू वहाँ बैठ बैठ के हमारे बारे में बात बकत हो। अबे आई था, अबे रुको। देख लेव भैया, ई मेहरारू पूरा सासत करे ही भैया। अभिन खेते से मर मिट के आएन, अब्बे कही कि जाओ खाना बनाओ और हम खाई। बैठ बैठ के कुर्सी तूरत बाटी, कुछ काम वाम तो है ना। ए झिनकुआ के बप्पा, जाओ तो हमार कथी एक गिलास पानी ले आओ। अबे मने हम जाबे तो हमारे साथ निभाना साथिया सीरियलवा छूट जाई। देख लियो भैया, मर्द हम हुए न औरत ये हुए। अब बताओ के हुए मर्द, के हुए औरत? तू मने अभी ना आइयो झिनकुआ पापा, मने लठिया लेके आए परी का? दादा, ई मेहरारू, जाइत है, रुक जा, जाइत है। माई, माई, पप्पा कहाँ गए? आई गयो तू दहिजरा पुतो। आओ, आओ, तू बप्पा के चमचा जन बने हो, रुको तू। माई, माई, बता तो पप्पा कहाँ गए? तहर बप्पा गे हैं हमार कती चाय बनाए। जाओ तुम जाओ उनके लगे। हाँ, नहीं तो दहिजरा पुतो, जा जाके पढ़ आपन कमरा में। माई, पप्पा खेते से मर मिट के आवत हैं और तू उनसे चाय बनवावत छू, खाना बनवावत छू। लुको हम सबसे कहिबे, लुक जाओ। तई हमार साथ सामने आपन बप्पा के गुणगान करत है, से रुक तई रुक बताइत है। बचाओ पापा, माई मारत ही। माई लुक जाओ, तू हमें ऐसे मारू, हम पापा से जाके कही देबे, ता लुक जाओ। हाँ जाओ, कहो अपन पापा से। हमें यहाँ सास बहू के सीरियल छूट गवा तहार लोग के वजह से। तो दोनों बाप पुतहु यही परेशानी लेके रहो, जाओ। ए झिनकुआ के बप्पा, अभी चइया नाई बना का? देखो नाई बोली ना, रुक जाओ तू। झिनकुआ, ए झिनकुआ, झिनकुआ रे, कहाँ मर गए रे? ए झिनकुआ के पापा, कहाँ मर गयो दोनों जने? लागत है बहुत ज्यादा बुरा कइ दिहन दोनों जन के साथे। नाई करे के चाहिए रहा, लागत है गुस्सा के चला गए दोनों बाप पुतहु। हे भगवान, कहाँ गए, अब कहाँ जाके खोजब भगवान? अरे आओ झिनकुआ के पापा, तनी सा हम तुका मजाक में डांट दिहन, तू गुस्सा के मने घरे छोड़ के चला गयो। आओ बैठो, आओ। अब ऐसन करबो कि नाय? अरे नाय झिनकुआ के पापा, ऐसन हम अब ना करब। अब हम ही तुका बनाए खोइबे, अब तू खेते में जायो काम करो। आओ झिनकू बेटा, तुहू आओ। आज हम अपन के लल्ला के बहुत मारे दिहन। लल्ला, हमें माफ कर दियो। तू महतारी हो माई हमार, तू हमें मार सकत हो, हम नाय गुस्सा हन। देख लियो झुनकुआ के माई, तू एका बहुत मारत हो। देखो तहार कतना इज्जत करत है। हाँ झिनकुआ के पापा, हमार लल्ला, हमार बुच्चू, हमार बबुआ होई, हमार बहुत मदद करत है। अब हमका कब्बो नाय मारब। अब तो रुक का देखत बाट्यो, भिडउवा अगर देखे के मजा आवा होए तो नी चैनलवा सब्सक्राइब कर दियो और भिडउवा लाइक कमेंट कर दियो, शेयर कर दियो कि यार मनई बढ़े। तू लगे तो लाइक ये सब्सक्राइब नहीं करत बाटे तो कहाँ से बनाए के मन लागे? हाँ भैया, लाइक कर दियो वीडियोवा। इतना मेहनत से हमरे बनाए थे और तोहरे वीडियोवा नाई लाइक करत हो भैया, तो बुरा नाई लागी?